हमारी देवी कानी कुतुइनिया ने बताया है कि इसको घर से निकाल दिया जाए। हैं? निकाल दिया जाए? अब कौनी मेर के करा जात, लाए के अब हियाँ खड़ियायो, एकर लई जाए बलि वलि चढ़ाई तेकर। हैं? बलि? बलि बाबा मोटरसाइकिल का नाई, तोहरन के चढ़ी। कहो गुरु, ये हमरे काहे बाबा बन गवा गए है और वो काला कपड़ा पहिन है, तांत्रिक बाबा बनाए दिया गए है, और तंत्र मंत्र हमन के अउतई नाहीं है। अरे यार, तुम समझ नहीं पावत हो हर बारी। हम बहुत रिसर्च करा, तब जाना। दुनिया में या तो दादागिरी और या फिर बाबागिरी। हाँ, हाँ, ये एक ठो और है नेतागिरी। लेकिन देखो ना, अपन लोग दादागिरी कइ पावा जाई, कइ पावा जाई। और ना नेतागिरी कइ पावा जाई। ना कइ पावा जाई। सबसे बढ़िया बिजनेस है बाबागिरी। हाँ, गुरु। तो यही लिए बाबा बना गया है और काला कपड़ा यही लिए पहिना गया है कि तांत्रिक बाबा के मांग सबसे ज्यादा रहत है। तो हमार नाम है तांत्रिक बाबा और तुम हो हमरे चेला। समझो? और कुछ हमका कहो ना। ठीक है गुरु। ठीक है? लेकिन गुरु, मंत्र वंत्र अउतई ना है, कैसे का हुई हो? अरे तुमका नहीं आवत है ना, और हमका भी नहीं आवत है, लेकिन तांत्रिक बाबा के एक अपना अलग मंत्र है भाई। हाँ, सही बात, चेलवन के कहाँ पता कि है मंत्र हुए। हाँ? अब चलो, अब चुप्पे रहो, अब बाबा, बस बाबा जी की जय बोलो खाली। चिल्लाओ ना फालतू में, हम बर्तन माज ली तब ले चली चरावे तोहरे सबका, ठीक है? तो ले कैसे बैठो आराम से, बैठ जाओ, खड़ी रहती हो हमेशा 24 घंटा ही। हैं, गोड़ो नहीं पिरात है का जैसे। तांत्रिक बाबा की जय हो। अरे बैठो बैठो बाबा, खटिया ले आई। नहीं नहीं बच्चा, खटिया रहे तो, तांत्रिक बाबा ऐसे बैठत हैं। 15 साल तपस्या करिन ही भुइमा बैठ के, तो आज भी भुइये में बैठी हैं। ठीक है बाबा, पानी वानी ले आई? पानी वानी नहीं चाही बच्चा, बस बैठो और अपन समस्या सुनो। हाँ, बताओ बाबा। बच्चा, समस्या बाबा ऐसे ना बताए पइहैं, ओकरे लिए मंत्र पढ़े के पड़ी बाबा का। हाँ, तो पढ़ो बाबा जल्दी। तो ठीक है, पढ़ित है। ओम ह्रीं ह्रीं क्रीं ह्रीं ग्रां फट् स्वाहा। हैं? हैं? का बाबा? का है बाबा? समस्या पता चल गई, समस्या पता चल गई बच्चा। तो जल्दी बताओ बाबा। तोहार पति दुबई रहत है। हाँ बाबा, सही है। पैसा नाहीं भेजत है। हाँ बाबा, इहो सही है। दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ा है। हाँ बाबा, इहो बतिया सही है। यही लिए तू छगड़ी पाल के आपन गुजारा करत हो। हाँ बाबा, इहो बतिया सही है। कहो बाबा, हाँ? ये कुल कैसे पता तुहैं? तेरी की, सब तुक्का लगावा है, तू खाली तड़वाही में रहो कि कवन बकरा सबसे मोटा है, वही कहिया माना जाई। अरे बाबा, का बतुआत हो दोनों जने? कुछ नहीं, कुछ नहीं, हम गुरु चेला विचार विमर्श कर रहे थे कि तुम्हारे समस्या का समाधान कैसे किया जाए। हाँ, तो बताओ बाबा जल्दी। समाधान चाहिए ना बच्चा? हाँ, चाहिए बाबा। तो ठीक है, समाधान मिलेगा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं फट् स्वाहा। हैं? का है? बकरी? यह बात। बच्चा। का बे बाबा? तुम्हरे समस्या का जड़ है तुम्हार हऊ वाला बकरी। तो बताओ बाबा, बकरी का करी? जब से उ बकरी तोहरे घर में आई ही, तब से तोहार पति ऐसा करे लागा है। हाँ बाबा, ये तो बतिया सही है। तो वह बकरी का बेचो ना, घर से निकाल दो। अरे बाबा, छगड़िया कहूँ हमार दुश्मन हुए? उ बोलियो नहीं पावत ही, जानवर हुए। ओहो बच्चा, तो तुम्हारे समस्या का समाधान फिर नहीं हो पाएगा। अरे बाबा, कहा तो पैसा वैसा चढ़ा दी बकरिया के, लेकिन नहीं, मेरे करो। नहीं बच्चा, ऐसा नहीं हो सकता है। वह बकरी मा ओके परान बसा है, जब तक वो तुम्हारे घर से निकरी ना, समस्या तुम्हार दूर ना होई। बाबा, ही लागे खोल का हाँक दी? नहीं, नहीं, हाँके के ना है बच्चा, यही तो गलती कइ देबो। हाँक देबो, केहू दूसरे के घर मा चली जाई, उनके समस्या शुरू होइ जाई। का ऐसा चाहत हो? नाही बाबा। गुरु, हाँ? तोहार ट्रिक काम करेला? हाँ, हाँ, काम करत है, करत है। हाँ? हमरो एक एहसान कइ दियो। बोलो, बोलो। अरे, एकर अदमिया जब हइये ना है, हमहू रड़ुआ, तो हमरे सेटिंग करा दियो। तोरी की, अरे साले, पकड़ जाबो तो बहुत मारा जाबो, चुप्पे रहो, हैं? ए बच्चा। का बे बाबा? बाबा का कहना मानो, इस बकरी को ऐसे खोलो ना। जो तुम्हरे हियाँ माता जी के मंदिर है, हाँ, हाँ। ओकरे पिछुआरे लइ जाओ, एका बान्हि आओ, बस तुम्हरे समस्या के सारा समाधान होइ जाई। अरे बाबा, ही लागे ले जाई खोल के बान्हि आई? हाँ, हाँ बच्चा, यही लागे खोल के बान्हि आओ। हे बाबा, हमरे ऊपर इतना बड़ा एहसान करो, पैसा वैसा ले लियो कुछ। हैं, पैसा? अरे हम ऐसा नहीं है बच्चा, ना, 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 पैसा नहीं ले सकते हैं हम। हम बहुत बड़े तांत्रिक हैं, पैसा के मोहताज थोड़े हैं। ए चेला, चलो यहाँ से, नहीं तो ये लड़की भरभ्रष्ट कर देगी। हाँ, अब चलित है, और वह बकरिया बान्हे जौन बाबा कहिन ही बड़की। चलो चेला, चलो यहाँ से, चलो। बाबा हमरे घरे आए, आपन गोड़ रखिन, हमरे घर के बला टरे गए। जन्हे ले जाए तो यहीं लागे, हम खोल के वही लेंगे हाँक आइब। न रही बात, ना बाजी बांसुरी। चल, आओ। ते हमरे लिए काल रहिस, काल। यही नाता तका हम यहीं बान्ह के जाबे। बाबा कहिन ना, जौन बतिया हम सही कह के जाबे। और देखो, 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 आई गई बान्हे लागी। हाँ। वह छगड़िया हो लावत ही। हाँ, हाँ, बान्हे दो, मैं सबसे मटवार छगड़ी उहै रही। देखा, छगड़िया हमें ले जाओ अपने घरे। हो, तू काहे अपने घरे ले जाबो यार, बेच के पैसा लिया जाई, फिर वह वाली बात करत हो। हाँ, चलो ठीक है, पैसे लिया जाई। अब बान्ह गए हो, अब तो यहीं मरो, हमरे लिए तू काल रहियो। आओ, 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 खोलो, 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 चेला, खोलो, जल्दी खोलो। गुरु। हैं? अरे, बड़ा तेज बांध गई थी। अरे, खोलो हाली, कौनो देखे ना, हम ताड़ित है। हाँ गुरु, देखा करो। हाँ। ओहो यार, तू फंसाए दिहो रसरिया। चलो, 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 जल्दी करो भाई। चलो गुरु। हाँ, ऐसे निकलो, कौनो देख ना पावे। का गुरु, दूसरे मोहल्ला में चला आवा गए, वही मोहल्ला में ठीक रहा, इतना बड़ा बड़ा मुर्गा मिलत रही। अरे यार, तुम समझ नाई पावत हो। अब मान लो वह मोहल्ला में एक मिलक लूट्यो, अब दूसरों को जो लूटते हो, वो कहूँ पोल खुल जात, तो भाई जानत हो का हालत होत। हाँ, तो दिक्कत उससे हो जा। अच्छा है मोहल्ला बदल दो। हाँ। अब चलो हे गुरु, हाँ? तनी यो साइकिल के जुगाड़ कहूँ करते हो गुरु? तोरी के, अच्छा, चलो, चलो, ई मोहल्ला सुनसान लागत है। अब जो साइकिल भेटाएगे तो साइकिल ले लिया जाए। गुरु, का कि पैदल चल चल थक जाए पड़ा। चलो, चलो, जयकारा लगाओ, जयकारा लगाओ। हे गुरु। हैं? अरे गेहूं साथ घुनो पीस जाई हो। उ का? अरे गुरु, गेहुओ है और घुनो है, साइकिलियो है और मनइयो है। हाँ, तब चलो, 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 जयकारा लगाओ, जोर के बुलाओ मनई के यहाँ। तांत्रिक बाबा की जय हो। बाबा, आओ, आओ, बैठो, आओ, आओ। आओ, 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 आओ बाबा, आओ। बैठो, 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 बैठो बाबा। बैठो आप बाबा। बाबा, वैसी का ताकत है, कोनो बात है का? बतिये तो है बच्चा। का बाबा? बैठो, फिर बताइत है। हाँ बाबा, बताओ। तू पैसा बहुत कमात हो। अरे बाबा, लेकिन बहुत। तोहरे लगे टिकत नाई है। बाबा, कहाँ रहे बाबा, धन्य हो आप, हमरे घर पे पधारे बाबा। तोहरे पास खेत बारी बहुत है। अरे बाबा, बहुत है, बहुत। लेकिन सब पटीदार लोग हड़प लिहिन ही। बाबा, इतना कुल ऐसे आपका कैसे पता बाबा? बाबा अंतर्यामी हैं। अरे बाबा। 15 साल तपस्या करिन ही। तो बाबा, कौनो एकर मसला हुए तो बताओ, हल हुए। भाई, मसला तो है ही, तब तो बाबा आपके यहाँ प्रकट भए हैं। हाँ, तो बाबा कह देते कुछ तो ठीक रहत बाबा, कुल हमरे हाथ में हो जात बाबा। सारा समस्या के जड़ है ई तोहार साइकिल। साइकिल के बाबा समस्या है? साइकिल इतना बढ़िया, खाली ओकर चैन उतरत है। यह बात समझ नाई पायो। का बाबा? चैन तब्बे उतरत है जब तुहें दियर हुए के रहत है, समझो बात का? यह बात बाबा तो बहुत परफेक्ट कहो। हम जहाँ जाइत है, बस बीचों बीच धार में उतर जात है चैन ओकर। तो समस्या पकड़ में आई गई ना बच्चा। ई बताओ, साइकिल सनिच्चर का खरीदे रहे हो का? सनिच्चर के बाबा, सजवे के खरीदे ना बाबा। यह बात आइ गए, आइ गए, पकड़ में आइ गए। रुको एक मिनट, से इनके समस्या के समाधान निकाले दो। रुको, का बोलो ना बाबा? कुछ। चुपाई मार के बैठो, वो बोलो ना, शांत रहो। अब हम जाइत है समस्या के समाधान निकाले। यो छू मंतर काली कलकत्ते वाली तेरा वाली। हैं? अच्छा, अच्छा। ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक, ठीक। का बा बाबा? समस्या के समाधान मिल गए। ई साइकिल ही सारे समस्या के जड़ है। तब बाबा कुछ बताओ, ये साइकिलिया का हम का करी बाबा? साइकिल का बच्चा घर से निकाल दो। अरे निकारे का तो बाबा, अब्बा तूर फूक के हम कहो कबाड़ में बेच दी बाबा। ठीक है, ठीक है, कबाड़ में न बेचो। हाँ। बेच देबो, पैसा लेबो। हाँ। उ पैसा में भी समस्या रही। हाँ। तो वसे अच्छा है ई साइकिल का हाँ। तोहरे हियाँ के जौन मंदिर है, अच्छा। मंदिर के पीछे ले जाए के छोड़ दो, सारी समस्या के जड़ वहीं छूट जाई। मंदिर के पीछे बहाई दी, हमार समस्या हट जाई बाबा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अरे बाबा, धन्य हो बाबा, अब्बे हम बहाए के आई थे बाबा। ठीक, ठीक बच्चा, ठीक, ठीक, ठीक। ठीक है बाबा। अलख निरंजन। तो बाबा, हाँ? कुछ दान दक्षिणा ले लियो। छी, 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 बाबा ई काम नाहीं करत है बच्चा, दान दक्षिणा न लीहैं बाबा, हम ऐसा वैसा बाबा ना होई पैसा गिरे वाले। ठीक है बाबा, जावा जाए आप। ठीक, चलो चेला, चलो। अरे गुरु, मान गए गुरु। अरे यार, मरुआ इधर पे लाग हम ही मान गया, अब चलाओ। आज सार का ही मंदिर के पीछे बहाई देब, हमार घर के बला टल जाई दादा। हम कचाई गएन, कहा बाबा आइगे तो हमार घर सुधर जाई आज से। अरे गुरु! हाँ? ई तो चमत्कार होइ गए। चमत्कार को नमस्कार करो। चलो उठाओ, साइकिल उठाओ। गुरु, वैसे रही तो हमरे 2-3 महीने में करोड़पति होइ जावा जाए। हाँ, बस, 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 लइके आओ। थोरे थोरे चमत्कार भी हम सीखे लाग गया है ना। नाहीं गुरु, ठीक है। लाओ, लाओ, लाओ। चलो लाओ, गुरु। लाओ। ए, अरे रुको, रुको, हियाँ आओ, हियाँ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। खड़े हो, खड़े हो, बस लइके गायब हो जाते हैं। हाँ। ये यह गाड़ी से तो हमार एकदम जीव कचाई गए है। रोज कुछ ना कुछ टूट फूट जात है। हो ल्यो, राती में देखो मुड़वे फोर लिहिस। अब एका लागत है औने पौने कौनो हिसाब से हटौही के पड़ी। तांत्रिक बाबा की जय हो। जय हो, जय हो, जय हो बाबा। आओ चलो आसन ग्रहण करो, बैठो। नाहीं बच्चा, हमरे लिए तो आसन यही जमीन है। अरे नाहीं बाबा, लाई खटिया अटिया, खटिया पे बैठ जावा जाए। अरे इससे बड़ा कौनो आसन नहीं है बच्चा, आप परेशान मत हो, बस सामने आओ हमरे। ए गुरु। हाँ, बताओ बाबा। सामने आओ। ए गुरु, अरे हे मोटरसाइकिल जुगाड़ करो यार। परेशान कई डारत हो तू हमका यार। अभी नवई देखात है। अच्छा ठीक है, ठीक है, करीत है, लेकिन अब मोटरसाइकिल हुआ इतना आसान तो रही ना। हाँ, हाँ, करो, करो। ठीक, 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 ठीक। लालच लेकिन बहुत बुरा होत है। होत है। बच्चा। हाँ बाबा। समस्या तोहरे पास बहुत है। हाँ, वो तो है बाबा, सबसे बड़ा समस्या तो यह मोटरसाइकिलिए है। देखो, अबहीं रतिया एकर मूड़ फूट गए बाबा। मूड़ तो फूटा है, बात सही है। लड़के तोहरे जितना है सब नालायक हैं। हाँ बाबा, एकदम सही कहा थे। रुपया कमाए तुहका एक ना देत हैं। 1 रुपया नहीं देत हैं बाबा, 6 महीना होइ गए, एक मिला तो फोन तक नहीं लगाए हैं। खेत पूरा अपने नाम करवा लिहिन ही। हाँ बाबा, एकदम सही कहो, एकदम सही कहो। बड़का बड़े नालायक है, अपने नावे 4 बीघा अकेल कराए लिहिस है। पतोहिए सब नैहरे रहत ही। नैहरे दुई पतुआ हैं, उहे छोटकी भर हई घरे, और उहो जाए जाए किहे ही बाबा। समस्या तो गंभीर है, समस्या गंभीर है। हाँ एकर बाबा। समाधान चाहत हो? हाँ, हाँ बाबा, अरे कौनो उपाय लगाओ बाबा। अच्छा, अच्छा, तो उपाय तो भाई लगी जाई। हाँ। बस 1 मिनट के लिए मौन रहो, बाबा का अपन मंत्र पढ़े दो, अब्बे उपाय प्रकट होइ जाए। हाँ बाबा, कौनो उपाय करो, हम बहुत परेशान हन बाबा। ओम फट कानी कुतुइनिया की जय हो। हैं? हैं? हाँ बे गुरु। साया है? हाँ बे गुरु। अच्छा, अच्छा, ठीक। ठीक, ठीक, ठीक। समझ गए, समझ गए, समझ गए। गुरु? हाँ? कब है? होइ गए, होइ गए, समाधान निकर गए, समाधान प्रकट होइ गए। हाँ, जल्दी बताओ बाबा, जल्दी बताओ, हम बहुत परेशान हैं बाबा। बच्चा, हाँ। तोहरे हई मोटरसाइकिलिया पे कौनो साया है। हाँ? साया? ओपे तो कौनो साया नहीं टांगा है बाबा। हैं? अरे मूर्ख, तुम समझे नहीं क्या? उस पे साया कोई पहनने वाला सामान नहीं, साया है, इंसान का साया है, भूत का साया है। अच्छा बाबा, हम्मै क्षमा किहो बाबा। हाँ, तुम समझ नहीं पाते हो, तो थोड़ा बाबा, समझदारी तुम्हारी कमजोर है। तो बाबा, एकर कौनो उपाय, एकर निवारण बतावा जाए बाबा। उपाय निवारण यही निकला है, हमारी देवी कानी कुतुइनिया ने बताया है कि इसको घर से निकाल दिया जाए। हैं? निकार दिया जाए? अरे बाबा, ये हमरे एक ठो हाथ गोड़ है, हम एका निकार दियब तो कैसे आखिर चलब? तो ठीक है, ना निकालो, बाबा का का है, बाबा समस्या का समाधान बता दिए। अब बाबा चलत हैं अपने थाने पवाने। अरे बाबा, गुस्साओ ना, जाओ ना बाबा, बताओ कौनो और उपाय नाहीं है? इसका कोई उपाय नहीं है, ना इसे बेचना है, ना इसे किसी को देना है। बाबा जहाँ बताएंगे वहीं छोड़ना है, तभी समस्या का समाधान होगा। अच्छा, अच्छा, ठीक है बाबा, तब बताए दो जगहिया, वहीं लइ जाके इन्हें सेरुआए आई और हमरहू कष्ट दूर हुए बाबा। अच्छा, अच्छा। बनी गई काम गुरु। गुरु, अब एका ऐसन जगह पहुँचाओ कि एका दोबारा लाए ना पावे। अरे नाहीं लाए पइहें, काहे पर? बालक। हाँ बाबा। अब इसको तुम अपने गांव के उत्तर दिशा में जो सागवान का पेड़ लगा हुआ है, हाँ, हाँ। उसके पास छोड़ के आओ, वहीं तुम्हारा कष्ट दूर होगा। अच्छा, अच्छा बाबा, तो कहिया लइ जाए का बाबा? आज और इसी वक्त लेके जाओ। अच्छा, अच्छा, ठीक है बाबा, तो मने सब कुछ सही होइ जाई ना बाबा? सब कुछ कुशल मंगल होइ जाई, सब जौन चाहत हो जीवन मा प्राप्त कर अरे बाबा, हाँ? पतोहिए जौन दोनों नैहरवा ही उन्हरे आइ जइहैं? मोटरसाइकिल घर से बाहर गए कि पतोहिए आइ गई। अच्छा, अच्छा बाबा, ठीक है बाबा, हम ही लागे इन्हें लइ जाइत हन। चल, ठीक। तब तो हम कहित हन कि इनके रोज रोज टूट टाट कैसे जात रही। ठीक है बाबा, चलत हैं। जय हो कानी कुतुनिया की। जय हो बाबा, जय हो। हमार दुख दूर कइ दिहो बाबा। इहे पनौती रहा, इहे हमरे घर में पनौती रहा। आज 4-5 दिन से लगातार कुछ ना कुछ एकर टूट जा रहा। हो देखो, रात में मूड़े फोर लिहिस। चलो, चलो, यही लागे तुहें सरुआ का आइत हन। चलो, चलो, इहे आइ गे सागवान के बगिया। अब यही में तुहें सरुआए दीत हन। हमरे घर के दुख दलिद्दर कटे दादा। हाँ, जीव अस्थिर हो बपई, तुही हमरे घर के पनौती रहियो। लो दादा, इसे हटाए दी। जय हो, जय हो। चली। चल, चल गवा। ओ हो हो, हो देखो, गड़िया के चबिया तो गड़िया में भुलाए आन, कौनो गाँवे के ना मार दे। चली चाभी निकाल ली, तौने गाँव के आदमिन के गोद ना लागे पावे। हाँ। आओ, आओ। हैं? चबियो लगाए गए हैं। हाँ, हो। ए गुरु, लेकिन हमरे चलावे ना आवत। तेरी की यार, तुसे कहा रहा मोटरसाइकिल सीख लेव, लेकिन क्या बतावें। अच्छा चलो, चलो लई चलो, अब तो सीखे जाई यही से ना। हाँ। घुमाओ। हे, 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 हे। अरे बाबा, ई तोहरे हैं कैसे हो? ओ बच्चा, ऐसा है कि तोहरे समस्या के समाधान करत रहेन हम लोग। समस्या का समाधान करत रहे हो? हाँ। ई कौनी मेर का समाधान बाबा? अब कौनी मेर के करा जात, लाए के अब हियाँ खड़ियायो, एकर लई जाए बलि वलि चढ़ाई तेकर। हैं? बलि? अब बलि बाबा मोटरसाइकिल का नाई, तोहरन के चढ़ी। अब जान गए हम कौने बलि कत्ती तोहरे लई जात रहे। ए बाबू, हे, ए, अच्छा, छोड़ देउ हमरन के यहाँ, ऐसा काहे करत हो भाई? अरे ऐसा काहे करत हो? मने इतना बड़ा साजिश रच के तू हमार मोटरसाइकिल बहुआवत रहे हो, हैं? यहाँ रहो ही खंभा में, पहले तोहरन के बान्ही और के बाद 100 नंबर लगाई, पुलिस बुलाई तब बताई तोहरन के। हाँ, हाँ साहब, वहीं आओ, आओ। ए भैया, ए। हाँ, का हो? बाबू तोहार मोटरसाइकिलिया दे देहेन, अब छोड़ देउ, जाई भैया। अरे छोड़ देब, छोड़ देब, बस खाली 10 मिनट और रुको, छोड़ देब, परेशान ना हो, आवत होइहैं। ए, मान जाओ भैया, हे। हाँ, आवत होइहैं। लगता है यही लोकेशन है, यही बांधे हैं, देखता हूँ। आओ साहब, आओ। हाँ, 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 कुछ नहीं, आइ गए साहब। यही लोग हैं? हाँ, हाँ, यही लोग हैं साहब। हमार मोटरसाइकिल लाए के और पाखंडी तरीका से हमें कहे रहे कि ई सागवान के बगिया में कह दियो और तोहरे घर के कष्ट दूर होइ जाई। और जैसे आन देखेन, ओके बाद देखी थन कि ये लोग मोटरसाइकिल घिर्राए लइके जात है साहब। 420 करते हो? ए, साहब, छोड़ दो साहब, पहली बार करे हन साहब, महतारी कसम साहब। तुम लोग बहुत महतारी कसम खाते हो, अब चलो जेल में और वहीं जेल का हवा खाना और कसम खाना, चलो। हाँ, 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 चलो। ले जाओ साहब, ले जाओ और छोड़ो ना जल्दी। चलो, बहुत ले जाओ साहब, और छोड़ो ना जल्दी, सारन के पता नहीं केतनन के लूटे होइहैं। नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा, बाबा लोग बहुत फराड करते हैं।